गीले घामे में घूमा? गल रहली आम तोड़े। अगर बीमार हो जाबे तब का होई? अरे उधर बस घूमा गल रहली है। घूमा गल रहला कि आम बीना गल रहला? जो अपने चाची के बुलाए आओ नखरू बो के। का करे के? दुलहिन देखा जाए के गाँव में, और का करे जाए? बड़ा नाम सुनले रहली कि दुलहिन बड़ा अच्छा आइला, बड़ा अच्छा आइला। चली देखी तो कैसन आइल होला। का बहिनी, का बोलैलू है दुपहरिया में? चला चली दुलहिन देखे आई, बहुत निक का गाँव में दुलहिन आइल थे। हाँ बहिनी, चला देखिए आवल जाए। चला। हम तो कलिया जाए के लिए ना जा पाइले, अकेले रहली ऐसे ना गई। चला तो आज देख के आवल जाए। बड़ा नाम सुनले रहे बहिनी। कहाँ गइलू ही? देखी तो दुलहिनिया कैसन होला। का हो, केहू हा कि नहीं अंदर में? लगत है सब सुत्ता लगा बहिनी। रुका, अच्छा बैठला, देखी, अच्छा घर में देखी, है कि नहीं? का हो, का हो लोगन? अरे हे बुढ़ा, नहीं निकल तू बाहर, हो जा, तू ही सुतल, का पतोहिया ना सुतल रही? का बहिनी? ते अपन पतोह देखावा के धनी निक का पतोह लियाई हऊ, ते देखावा तू। रह जा, सही हो बहिनी। दुपहरिया में का चल दे, मक्खा खाए तो हलो हो। अब हमार भी बुरा देखिया ना। अरे का ए बहिनी, अगर उनके नींद नाही लगल है, का हो, तनी दुपहरिया में चल दे, पतोह देखा हमार। अरे नहीं, नहीं, पतोह आई ते देखावा दुपहरिया के जरिया का करी। नहीं पतोह आई, जुड़वा में आई हो, तू देख ले ले हो तू। दुपहरिया में तो एतई सब खाली रहला, संझा सुबह सब कोई अपन काम धंधा करला ना, यही से। कहाँ आऊ बहिनी, वहू का नींद खराब करी, हम चटे बात बोली। नहीं, नहीं, पतोह हमार आई है, तो सुतल है, तो कही कि बुढ़िया दुपहरिया में जगावत है, जगावत है। अरे ये बहिनी, सुतल है हो, दुठे हउआ देखा बदे आइल हन तोहके। अरे बुढ़ा का नींद लगल, तब भैंसी नियर आके चकरा लगल हो। ए, चला देखा दा उन्होंने के। का करी, मोर सुतला रही, बाकी बड़ी उखमजी है फलनवा के पतोहिया के। दौड़ल दौड़ल आवत हिन दुपहरिये में देखा बदे। ते अपन पतोहिया देखा दा, ते अपन पतोहिया देखा दा। हटा बहिनी, कैसन मेहरारू हई, दुपहरिया में चल देनी देखा बदे। चल बुढ़ा मने कह दा, हमार पतोह संझा के निकली बहरे, चल मने कह दा। देखा तो बहिनी, कैसे बोलत है, इनके पतोहिया भी नइया है। आ तने तो कहते गाँव में बहुत बढ़िया पतोह आई है इनके घरे। एखे माने का बूढ़ा रहनी, हमने कितना अदब कर दी। देखा, अब का पतोह आवत बाड़ी, तुरंते बोले चालू कर देते हैं। ए बहिनी, बैठा त। नहीं बूढ़ा, हमने जाते तब। ना, जिन जा, आवत है। पतोह हमार आवत बड़ी संस्कारी है। आपसे आके 1 घंटा हमारे बैठल ही संस्कारी है। आवत है हमार पतोह, नहीं आवत है। आवत है, जाना लो दोपहरिया में नींद केहू के लग जाला, तासकत बरबा करला, आवत है। बूढ़ा आके देखा कैसन बखानत है, अब पतोह तो तर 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 लड़ाई कर रही है बूढ़ा के। का कहलू बहिनी? कुछ नहीं, का दिन अबे तक अइनी ना देखाव तू, कब ले अइहन? ए बहू रानी, आवा हो। ए बच्ची रही। आवा बाबा निकला। ए बहू निकला हो। तै तोप झाँक के निकला, धूप हउआ। झाँक के तै मुँह निकला। नहीं तो बना चेहरा पर थोड़ा लाइट जो ना हो, तन वो मुरझा जाए, आवा। हे बूढ़ा, इतना आदत पतोहिया के अपने जिन करा, नया नहीं कपार चढ़ के लगी मुँह ते बा, देखी ना। आवा हो बहिनी, आवा, काहे कथे बतिया के आवा तू, ये क्यों भाग के आए? ए बूढ़ा, तोर पतोहिया फूल आई, काहे के मुरझा जाती है? जानो तू बच्ची शहर में रहल है, वहाँ एकदम एसी लगल रहल, आज यहाँ धूप बा देहात में, तब निकलिहे त ई देखो तो धूप हवा चलत ह, मुरझा जइहे ना। आवा बहिनी तो घाट के। ए बूढ़ा, तोर 12 बीघा के काटी, इतना वीआईपी पतोह लियाई हो। बेटउआ कमात ह ना, बेटउआ कमात ह, भेजी त मजूर लगा के कटवा लेब हम। कहलू, एक्का पतोह है, एक्का पतोह है, आई त काटी। नाही त मजूर लगा के कटवा लेब हम ना। अब जाना तू बच्ची, एक्का पतोह रहल, तोके खोज के लिए भी पूरा शहर भरे में। गोर का पतोह लिएगी, करिया ना लिएगी, खेते में चली काटी गोहूँ, गोहूँ काटे वाली ना बच्ची। जानलू? वही घरे में गैसे पर एक रोटी बना के दे दे, वह बहुत है। हमें लगा था ना कि बूढ़ा उनकर हाथों गोड़ दबावत हियाँ तब तक, जब इतना कायदे से बोला बहन पतोह के तो। हाँ, बहिनी तो बोलता हूँ। ए बहिनी, ई कौन बात लोगन बतियावत हो? पतोह आइल बा तो ओके प्यार से न बोलाई? हमने के बूढ़ा से तो कहता लोग कि पतोह के डांट के रखा, मन मत बढ़ाया ढेर का। तब तो भीतर तर पतोहिया मारत ना तो। नाही बहिनी, मारत ना। आवा हो बहिनी, इतना बेइज्जती करौलो भाई, कम बेइज्जती करावत हूँ। आवा तनी झट से निकल के। अरे बहिनी, हद का हो, बड़ी लंबी तंबी है, बड़ी मोट का है। तब आवत इतना करा रहा है। गोड़ धइला बहिनी। अरे बहिनी, ई का बहिनी, आके बैठ गई गोड़वा पे। ए बहू। का? इहाँ बैठा, उहाँ सबके यहाँ बैठल जाला। हाँ, बैठा हो। ए बुढ़ा, तई मुँहा देखो तू। आवा बहिनी, एक जने पारी पर आवा। आवा देखा दे। ए बुढ़ा, मुँह न देखाई दा। पहले मुँह देखाई दा, हम न तो देखाई दा। यहाँ मुँह देखाई ना मिलल बच्ची। ए बुढ़ा, हमसे बहकावा मत। सब कोई आवाला तारा गाँव का, देख देख चल जाला। कहीं रखना न ले लू, मुँह देखा। नहीं, नहीं, रखी तो ना, यहाँ का रिवाज ना। तो बुढ़िया को तो ये लालची है, का मुँह ना देखाओ पैसा। सारे हैं, बहुत लालची हैं। देखो तू बहिनी, देखावा तो हमने देव ला पैसा, फ्री में क्यों देखी मुँह भरा? ए, देखाता हो। हे बूढ़ा, हम आधा मुँह देखाइब ला शर्त पर। पहले आधा पैसा हमके मिल जाई तब देखाइब। देखावा बहिनी। देखा, देखा, दुल्हनिया देखा, मुँह खोलत है। अब चलो पैसा निकाला पूरा। अब ये बहिनी, पूरा मुँहवा देखो तू, कैसे खाली अपन ओठवा देखावत है। पहले पैसवा निकाला, पूरा मुँह देखा देगा। देखा दा। हाँ, तू बुढ़ा ना देखाइए, चली हो, चला सनी घरे। हमने बकरी छेड़ चरावा जाए क्या? बाबा ने हमार बेइज्जती करावत तू। ला बुढ़ा, ला, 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 देख, ला, ला, ला। ये ई कौन सा पतोह बुढ़ा? कहाँ से ली है? ये VIP का पतोह है? ए बहिनी, हमार पतोह सब कुछ में पास है। गाना में, बिरहा में, सोहर में, बियाहे क जवन कहा तवन हमार पतोह गाई और नाचे ला खूब ठुमुक ठुमुक। तब हम लिए VIP। कहो हे बूढ़ा, तै अपने पतोहिया से गा के ना देखावा, नाच के देखावा। ते उठा बच्ची, नाच गा के देखा देता। हटा बूढ़ा, तू सोचत हो हमरे कुछ ना बदला। ला लोगन। सिंगार वाली चोटी है दैया दैया, मेरे खेत में रे आलू रे आलू, बुढ़िया बड़ी चालू है दैया दैया। हई जवन देखा आइल बाटी ने बड़ी चालू है दैया दैया। हेने बड़ी निहंगी आइल बाटी ने बड़ी चालू है दैया दैया। हाय दैया दैया, दुपहरिया में सुतहु नाही देहानी, हाय दैया दैया। एने पर 1 रुपया हैया नाही बा, हाय दैया दैया। हमार निदिया कैलिन खराब, हाय दैया दैया। पूरा ऐसन पतोह था, ऐसा सब सिखौले हो, कैसन पतोह है, ऐसन गाना गावत है। अरे सुना, सुना, नाराज जिन होत जा। हमार पतोहिया गाना गाय के सुनावत बा। अरे बूढ़ा, पतोहिया ताला का दी हम के बाई नाई मुँह देखा, दुपहरिया सुत्ता नाई देली। ई कुल कला। ई कुल हमार कला है, हमार मुँह देखाई जब देबू नहीं तब ऐसा ही करब। ए बूढ़ा, तने अपने पतोहिया से क्या गाना सुना रही था? तो के गाना और सुना देता? ये माँ सुनाई गाना बकिन तो हमार सास देव। हाँ, जरा। बूढ़ा खड़ा हो जा, हमरे संगे ताली बजा के कहूँ गाए। अच्छा। चल। मोटकी कमरिया जिंदगी भर रही बूढ़ा जी। अरे वाह। हाय, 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 हाय। वाह, वाह। हाय कुल देखाय आई हर जइया, एको रुपया पैसा नाई गिली आइल बाटी। मोटकी कमरिया जिंदगी भर रही बूढ़ा जी।